भइले भोर भिनुसरवा, उठा हो बालमा, उठा हो बालमा। उठा ना हमार करेजा, उठा। अब्बे देखा सासू अम्मा आइ जइहें कौनी ओर से, उठ ना जात्या। अरे हमार जान परान, तू ऐसे हमरे लगा बैठी रहा, तुहका हम निहारा करी ऐसे। अबहीं अम्मा डम्मा केउ ना अइहैं, सब गए हैं काम से। ई कुल देख के तो हमार करेजवा फाट जात बाटे। ई कुल देख के तो हमका अपनो दिना याद आवत बाटे। कबो ऐसे हमरो दिना रहा, ये हमरे लगा ऐसे बनवारी लेटा रहत रहे हमरे, हमका बैठ के ऐसे निहारत रहे हैं, लेकिन आज कुल भुलाई गए का, हमें भुलाई गए बनवारी। देखो जान, तू हमका टाइम नाई देतू, सारा दिन तू कामन में भिड़ानी रहत हू। अरे कैसन बात करत हयो जी, हम आपका टाइम नाई देइत? ठीक बा, ठीक बा, अगर हमका देख के तुमका खुशी मिले तो हम तोरे लगे ऐसे 24 घंटा ऐसे बैठी रहब। हाँ हमार करेजा, तू हमका छोड़ के कहूँ जाऊ ना, हमें तुमका देखिन के सुकून मिले। अरे कैसन बहकी बहकी बात करत हयो हो, आय मने के तुमका छोड़ के जाए ताई आ है वतने दूर से? हाँ छोड़ के ना जाऊ भतार काटो, हमार करम फोड़ के आ हऊ ना तू। भतार काटो नहीं के, हमार जगह लइके बैठी हैं, तब को कहत हैं तुमका छोड़ के जाइब ना हम। तुहैं ना तो छोड़ के जाइन के परे हमरे बनवारी का, हाँ नहीं तो। अब बहिनी पता ना का ये भतार काटी चुरकहिया का देख के उठाए लाए बा एका। जानू इतनी सुंदर मुंदर हम हई। अब बहिनी जौने दिन अपने टोला मोहल्ला में निकल जाई थे ना तो नजरियाई जाई थे, तुरंत अखियाई थे हम। अब बहिनी नजर झरावे पड़े थे हमका संझा की जानू। अब बहिनी पता ना का एम्मा बाटे, हम मनाए बाटे, एक दहिजरा का पूत हमार सौतिनिया बनाए के लायक हमरे छाती बैठाए बा, ई हैया काटा। ओका काली माई भगवती माई हेंगाई के लइके चली जाए। अरे हमार जान, कौनो गाना वाना सुनौती ना अपनी प्यारी प्यारी कोयल जैसी मीठी मीठी आवाज से। अरे बनवारी जी, का बोलत हो? हमरे तो गाना आउबे नाई करत, सब चीज आवत है लेकिन गाना नाई आवत हमरे। नहीं, सुनाई दा, सुनाई दा भतार काटो, इनका गाना नहीं आवत है। दूसरे के मर्द का अपने कब्जे में करे आवत है, जादू टोना कई के। पता नहीं का भतरा काटी खवाए पियाई दिहे बा हमरे मनसेधुआ का, क्यों दहिजरा का पूत पगलाई गवा एकरे पीछवा। हाँ, नहीं तो गाना सुनिए दहिजरू के पूत, हैया काटू, गाना सुने बिना दुबरान है। तखी हम रहन है, दिन भर में दो चार गाना इनका सुनाई देत रहन है। अरे हमरी की ना दिया लइके हरी है तो कहूँ गाँव भरे पूरे देश भरे में मेहरारू ना पाई है। हमरे खान केउ बनी ना पाए, हमें कुले आवत है, हम बहिनी सर्वगुण संपन्न रहन जानू। अच्छा ठीक है हमार जान करेजा, तोहरे नाई आवत तो हमहिन सुनाई देइत है तुहका एक ठो गाना। देखत है भैया बाबू बहिनी लोग, केतना जरावत बाटे ही हमका बनवरिया दहिजरा का पुतवा। ई कुल देख के हमार करेजवा फाट जात बाटे। बतावत जा, कौनो मेहरारू ई कुल देख सकत ही, वे सब कुछ बर्दाश्त कर सकत ही, लेकिन आपन मर्द दूसरे के साथे देख के नाई बर्दाश्त होत है। हम कैसे खड़ी हई, कैसे देखत हई ओका, हम जानत हई, हमार जीव जानत बा। इतना हम इनके खातिर जरी मरी गए बहिनी, चूल्हा पे पाती झोंक झोंक बनाई बनाई पिलायन है घर भरे का है जानू। सावन भादो महिया भीज भीज पैरा लगाए के बहिनी चूल्हा पे इनका हम पनिया बरसत रहे, बुदुर बुदुर वही छान छान बहिनी पनिया बहरवा फेंकी और बनाई बनाई सबका ढुसावत रहे हैं जानू। खेते बारी घर दुआर गोरू बछरू बहिनी कुल हम संभाल ले रहे हैं, तौने पे दहिजरा के पुतवा हमरे साथे ऐसा कई डारी। लेकिन हमरे खातिर कब्बो कुछ भी नाई कीस, एक गाना हमरे खातिर कब्बो नाई गाइस बहिनी। 2 दिन से मेहरारू लइके आए, ओका गाना गाए के सुनावत बाटे, दहिजरा का पुतवा हैया काटा। यह का करत तू बड़की जिज्जी, चोरवन की नाई खड़ी होई के? लड़का दखिना, पहाड़ी नजरिया फेरो, देखा, देखा कैसे बनवारी ओका लइके बैठा है। ये नहीं का देखत रहन, कबो ऐसे हमरो साथे बैठत रहे बनवारी, आज हमें भुलाई गए हैं। अरे राम, अरे राम, गजब लजिया शरमिया धोई के पी ले हैं बड़े जने। बतावा, ई चलता फिरता रस्ता बैठा हैं सब जने, खटिया बिछाए बिछाए वल्ला हैं, इनके सन के तंचो लाज शरम नाई ना। आहि रे दैया रे दैया, कुल शरम हया एन्ने दूनो थरिया में धोई के पीट गए हैं। लड़की दखिनैया, हम ई कुल बर्दाश्त नाय कर पावत हई, हम चली जाबे घर दुआरवा कुल छोड़ी के। हमार करेजवा फाट जात बा, फाट एन्ने दूनो मिला के देखी के। नाही बड़की जिज्जी, यस गलती कब्बहु न किहो तू। घर छोड़ के तुहका काहे जाए के पड़े? अरे उनका भतार काटो के जाए के पड़े घर छोड़ के। हाँ बड़की जिज्जी, 2-4-10 दिन बस बर्दाश्त कैला कैसो कैसो आँख मून के। देखो, बड़े जने एक दिन का गाँड़ पर लात मार के न भगाई दिहे तो कहू का? अरे जिज्जी, उ सेवा सत्कार करे इनके नाई आए बा, उ आए बा अपन घर दुआर देख के, धन दौलत देख के आए बा उ। जौने दिन ओके असलियत सामने आइ गए ना, बड़े जने जान लेहे, ओ दिन ओका खुदे भगाई देइहैं। हाँ बड़की जिज्जी, हमहू के इहे लागत बा। ना इतना उम्र दराज मनई मर्द और इतनी जवान मेहरारू से कैसे बियाह कर सकत है? इहे भतार काटी अपने चंगुल में फंसाए बा। अरे बड़की जिज्जी, आजकल जुग जमाना बहुत खराब बा, बहुत खराब। धन दौलत देख के ना मेहरारुआ पगलाए जाती, पगलाए। चाहे जौन होए ललका दखिनहा, लेकिन हमसे अभी बर्दाश्त नाई होत बा, बर्दाश्त के बाहर होई गए बाटे। मेहरारू सब कुछ बर्दाश्त कर सकत ही, लेकिन अपने मन से अधू का केहू दूसरे मेहरारू के साथे कब्बहु नाई बहिनी बर्दाश्त कर सकती। सखी जियरा जरावे सवतिनिया ना हो, सखी जियरा जरावे सवतिनिया ना। हो सखी जियरा जरावे सवतिनिया ना। सोलहौ सिंगार करी पियवा ना दियखै, पियवा ना देखै हो, पियवा ना दियखै। वही सवतिनिया कै मुहवा निरीखै। अरे सेजिया पे लोटे नगिनिया ना, अरे छतिया पे लोटे नगिनिया ना, सखी जियरा जरावे सवतिनिया ना। सखी जियरा जरावे सवतिनिया ना। चूड़ी अउ कंगना चोराइस सब गहना, पियवा हमार सखी मानई ना कहना। ठगी लई गए ठगवा ठगिनिया ना, सखी जियरा जरावे सवतिनिया ना। ठगी लई गए माया ठगिनिया ना, सखी जियरा जरावे सवतिनिया ना। हे हो सखी कौनो कैदा उपैया, सजना से हमरो हो जाई मिटैया। मारे है मनवा गोतिनिया ना, सखी जियरा जरावे सवतिनिया ना। जिज्जी जियरा जरावे तहर सवतिनिया ना। ए हमार जिज्जी, चला, चला बाहर चला जिज्जी, यहाँ से हटी जा। जानू, जेतने एका कुल का देखबू, ओतने तहार जियरा जरे बड़की जिज्जी हो। हाँ हमार बड़की जिज्जी, जेतने तू देखबू, ओतने तहार जियरा जरे। चलो हमार जिज्जी, चलो बाहर चलो। ललकी जियरा जरावे सवतिनिया ना। जिज्जी जियरा जरावे सवतिनिया ना। ए हमार जिज्जी, अब ना रोवा जिज्जी, रोए रोए तार गटैया उटैया कुल बैठ जाए जिज्जी। जानू, अब वही दिन रोए रहो, इतना तार गटई उटई कुल बैठ गए रही है। अब ना रोवा जिज्जी, चला बाहर चला हमार जिज्जी, चला। हमार बड़की जिज्जी, ऐसे तुमका रोब देख के हमरो रोवाई लागे लागत है बड़की जिज्जी। अब तू रोबू तो हमहू रोब बड़की जिज्जी। चला हमार जिज्जी यहाँ से।